हाँ, हाँ। हाय दादा रे, बहुत थका लाग गए है। हाँ। कलुआ से कहे हैं समोसा और पानी लेके आवा, अभीन आवा नहीं। हे जिज्जी, त कुछ मीठ मंगाए लेतिउ, चाहे चीनी, चाहे भेली। ऐसे छुच्छे कैसे पनिया पी जाई? भतार काटौ नहीं कइ, अबहिन यक्को पहटा नाई काट के बरवायु है। हैं, चीनी चाहे भेली इनका खाती मंगवाई ली, बालूसाही ना मंगाई ली, खाए के पानी पी लियो। हाँ जिज्जी, बालूसहिया मंगवाए लेते तो बहुत नीक रहत, बहुत हमार मन कहत रहा, बड़ा दिन होइ गया नाई खाएन। अब यहाँ लगन वगन परे ही, तो बिटिया उटिया के बिदाई उदाई होए, बने बने तो भार भरसार में कहूँ मिले। हाली हाली हाथ चलाओ, मुँह तनी कम चलाओ। गरम गरम समोसा। हेलो बड़की अम्मा, समोसवा लिए आएन। आओ भला, तू देखाए तो पयो, मारी 2 घंटा से कहाँ रहीस रे? फुलगेनवा से तो मिले नाई चला गए? नाही बड़की अम्मा, कहन तेलिया से बढ़िया गरम गरम समोसा छाने हैं, काहे कि सावधान काटत हैं, जब तक गरमा गरम समोसा ना खइहें तब तक उनके लोग के बुद्धिए ना काम करे। जनते हो चाची हो हमरे मम्मी के। दहिजरी पूत नहीं काए, करेठवा, कझौसवा, तोहे हम एक दिन इतना मारब कि तू दुरुस्त होइ जाबे। का दखिनहा चिल्लात हो? फुरे तो कहा थे घुंघटा हो, तहार बहुत जीव लाग रहा था। पहले एक पहटा कटबू तबे समोसा पैबू। हे लाव कलुआ, यहीं धर। लियो बड़की अम्मा, तहार अमानत तोहरे हवाले। यही दुई ठौरे फुलगेना दे दिहे ना, नहीं रही मिल गए रही। आही रे, ते मानिस नाई ना, ते फुलगेना के देख के आई समझाना तो है, तबे तोहे इतना बेरा है। हे बड़की अम्मा, हाँ देखो चाची हो, मम्मी मुहा बाए हैं। हैं, समोसवा न देबू तो उनके लोग मुहा बाए रहे, माछी हल जाई। चाहे मुहा बाए रहे, चाहे बाए बाए वल्ली रहे, जब तक ई पहटवा ना काट लिहे, तब तक तो ना दिए। चलो, तब तक गौनई गावा जाए कुछ। हे ललकी, चल हाली हाली काटा जाए, लागत है जिज्जी बिना काटे दीहे ना समोसवा। हाँ जिज्जी, फुरे कहा सुना है, समोसवा ठंडाए जाए तो हमें नीके नहीं लागत है। घर ही मा मंदिर बनवैबै, तीरथ हम कबहू न जाबै। घर ही मा मंदिर बनैबै, तीरथ हम कबहू न जाबै। सास का अपने हम गौरा बनाइब, सास का अपने हम गौरा बनाइब। ससुरा का शंकर बनैबै, तीरथ हम कबहू ना जाबै। घर ही मा मंदिर बनैबै, तीरथ हम कबहू ना जाबै। देवरू का अपने हम लक्ष्मण बनाइब, देवरू का अपने हम लक्ष्मण बनाइब। श्री राम सैया क बनाइब, तीरथ हम कबहू ना जइबै। घर ही मा मंदिर बनवैबै, तीरथ हम कबहू ना जइबै। ए बड़की जीजी, कहा तो आ जाइए, कुहुक हमहू गवाए ली। नहीं, नहीं, तोरे पाँव धान काटो, हम अकेले काफी हन। ए बड़की अम्मा, तब तक ला एक ठो समोसा हमें दे दे, हमें चीख ली, कस है, कस नाई है, नून मिर्चा कुल। आ तोहरे तो औरो पेटे में लूकी बरा रहा था, जब देखो जब खाऊं खाऊं मचा रहा था। चुपाई मारे बैठा रहो, जब सबका दिए लागत तब तुहूँ दियब। अरे भाई, जल्दी जल्दी काटो हो, देखा वह देवन के पुरबहा कुल आधा खेतवा भर निपाई गईन है सब। हैं, पहुँचत हिन आखिरी ले और तोरे लोग यहीं अभिन बैठी रहो। ए बड़की अम्मा, कैसे धनवा काटे? चाची और मम्मी हमरे तब से निहु निहु समसो देखो लखत हिन तब से। धान थोड़ी न काटत हिन, मुड़िया निहुरा के समसो देखत हिन। ये कझौसो करे ठऊ, हम तब से मुड़िया निहुराए के समोसा नहीं ताकित है, धान काटित है, जाने कि नहीं? हे बड़की अम्मा, कहा तो जाई फुलगेना का एक आवाज मार दी, अब्बा आए जाए, हंसिया लेके तहार पूरा धना खेतवा काट के गिराए दिए। चुपाई मारे बैठा रहा, बड़ा फुलगेना वाला बना है। हैं, सब काटत हिन, काटे देना, अब्बे एक जनी का बैठत देखे, बस सबे जनी बैठ जाए, बा हमार काम होए भवा। हैं, नहीं तो ई तो होई अतिरिक्त मेहरा हमरे घरा में केहू रहा नहीं। अच्छा, कुल बात छोड़ो बड़की अम्मा, बड़के बप्पा कहूँ नाहीं देखात है। जाए दे तो भैया, उनके तो नावे न लेतो है झगड़ू के। उन्हें सबेरवा कहन भिनहवे चले ओसौकेरे, पर देखो एतना जून होई, यही घाम में निकली, अबहिन देखाने नाई। केरन भैंसी के दूध गारी के धई के डेहरी चला आयो, का जनी का वन्ने मावत है वहीं। अरे बड़की अम्मा, तो घरा होइहैं तबे तो अइहैं, कहूँ घरा वरा ना है, कहूँ निबके है। का करी भैया, यहाँ धान कटाई था ना, मनई मजूर का देखे के परत है, नाहीं तो अब हम जातन उनके खबर लेके आवतन। अरे बड़की अम्मा, घूमे ले बतिया नाई है, वहाँ पुरुब टोला गए होइहैं, पुरुब टोला। अरे हम्मे संझवा घरा पहुँचे दियो, उन्हें खाए के नाई, उन्हें हम जौन चीज दिए भी डाई देब उनके, वो मरिन जइहैं। हैं, जो पुरुब टोला गए होइहैं, आज हम जाने पाएन तो देखियो का करी। करवा चौथ आवत है ना 2 दिन बाद, धनवा कटाई जरूरी है, नाहीं अब्बा हम धनवा वनवा छोड़ी के बंद कराए के कमवा जातन। का अबहिन धनवा कटवाए नाहीं भयू, तब से भिन्नही से आयु है? ठीक है, तू चला आयो, नाहीं आज सार हम करनी बिगड़तन। बताओ, बताओ, तू पुरुब टोला गए रहे हो? लागत है कलुआ सार बताइस है। तेलिया के यहाँ समोसा लियाए रहे, तभी हमें देखत रहा, हम वैसी जात रहन मुँह लुकवाए के। तुहैं एतना गलतफहमी कैसे होइ जात है मोटका, हम ई नाहीं जान पावत हन। अब्बे सोटे सोटा मारे लगा, बस गलतफहमी और सही फैमिली होइ जाई। हे कलुआ, तनी हियाँ आओ तो। का है बड़के बप्पा, हमार जरूरत तुहैं कहाँ से लाग गए? काहे रे कलुआ, काहे भड़कावत है अपने बड़की अम्मा का? कहे रहे ना 10 ठो रुपया दे दियो, दियो नाई। अच्छा चल दे दीत है। अब सूद ब्याज ला के 20 होइ गवा। ठीक है, 20 ले ले, पर देख अपने बड़की अम्मा का मूड शांत कर। ए बड़की अम्मा, हम तो झूठे कहत रहन, देखत रहन कि तू बड़के बप्पा के ऊपर कितना विश्वास करत हो। करे ठउकर झांसो नहीं के, झूठे आग लगावत हो। भागिन जाओ ऐसे, समोसा वमोसा कुछ न दियब।